रेडी हो तुम लोग? तो सुनो, दिव्यांश, तुम यहाँ आओ। आओ दिव्यांश, तुमको कौन सा गाना पसंद है? गाओ एक गाना कोई। चलो कि आठ बार। गाना एक सुनाओ। नहीं पता न है। तुमको नहीं पता है? हाँ। तो गाना पसंद है? कौन सा गाना, सुनाओ। अरे कमरिया पर भाला चली। कमरिया पर भाला चली? और कौन? और कमरिया पर भाला चली, आए जानी थे। अच्छा, तो सुनाओ। देखिए, कमरिया पर भाला चली। शिवांश, तुम्हारा नंबर है, आओ तुम यहाँ। तुमको कौन सा गाना पसंद है? रात भर ढील दा, ढोरी जाने छील दा। रात भर ढील दा, ढोरी तो छील दा। नहीं, वो तुम और कौन गाना तुम जानते हो? कमरिया पर भाला चली। बहराइच मा हम चुमा लेब, परियोपुर मा माजा, तू गिलौला में ए, आजा। तोहर बाजा। हाँ। अब तुम हो गए। अब शुक्ला। हाँ, चाचा। तुमको कौन सा गाना पसंद है? ये काबू ब्रेक, ये ब्रेक काबू, ले चला नदिया के पार गोरिया आँख। आय हाय।